हमार सिलाई मशीन बिगड़ी बा, तो कैसे सी दी हम? कहा तो फिर एका रख देते तब सी दूँ। जा लेके चला जा, उठाउब डंडा बहिन तोका पीटे लागब। भौजी बहुत डांटत है, जौन जौन काम कर सब तो खरीद जाए के लेके आई। अरे टेंशन जिन ले यार, अब भाई ऐसा घिंचाई घींचब ना सार आगे से ना पीछे निकल गई। रात भी देख के भर्त मिलाओ, लाग गए नींद, ऐस ना हुआ उल्टा सीधा कपड़ा काट दी हम, तो मगर सिलाई ना मिले। ए टेलराइन भौजी, तनिक पैंटो क हमार चैनिया फेल होइ गया, बना दे। तू आई गया, जैसे हम मशीनी पे बैठे कपड़ा सिए भी ना, वैसे तू चला आया। अत का हमका पता ना भाई बैठत गया। अबे हम धान काट के आवत ही, रात भर भर्त मिला देखे, हुआ साइ गए धान काटे, अब अउती नहीं, अब हम कपड़ा सिए। अरे बना दे, हमका मेला देखे जाए क्या है? ए पर हमार सिलाई मशीन चले ना, बता देते ही। अरे सब चले देखा। का दिमाग खराब बा? दिमाग ना खराब है, सी द्या। चले ओले ना, ए पर मशीन हमार सिलाई। अरे सी द्या का, मेला सब जाता हूँ, हम जाबे ना करी मेला। ये लाओ। अच्छा, का भाव है में? चैन फेल हो गया है। कै रुपया देबे? अरे जा रुपया ले। कम से कम एगो 50 रुपया होए। अरे भौजी लगाए दे, दई देब। पड़ोसी के छोटका होई तो का कबो कामो देब। अच्छा, देखा तही। चला जा, बन जाए तो आया, ले जाया। ठीक है, बना दूँ 3 बजे तक। ऐसे बोलत बाटन जैसे रोज सिलाइन दे देते हमका। आज इन कैसे बनाई हम, चलते बनाओ, 50 रुपये तो मिलबे करे। तेरी की, कहाँ फंस गई? निकल रे। बिगड़ के 50 रुपये के चक्कर में मशीन ही ना मैं। देखिए तो बुलाइए। बतिया ले जल्दी जल्दी, उस टाइम मेला जाए के है। ए छोटकऊ। का बा भौजी? तोसे तनिक काम रहा। का बात की, रोज रोज तनिक काम बतावा, तू ढेर के एक दिन बताए दे ओकरा ना। अरे तनी तनी कम में पड़े, कैसे ढेर के बताए दी? अच्छा, कमो का बतावा? कमो ये बा भाई, सिलाई मशीन में वो खराब होई गई बा, तनी ले जाते बनवा देते। देखा भौजी, एक बात बताई, हमरे पास गाड़ी है ना है। हाँ। और हम प्रतापगढ़ जाए न पाउब बनवावे भाई, दिन भर का काज होत। अरे प्रतापगढ़ तोका ना जाए, एक बार देखा हो, का पता चौहारीगंज में जौन बाटे मिस्त्री। हाँ, हियाँ कहाँ चला जाए? तो एने चौहारीगंज से लिया आवा। हम, हाँ, लिया आ देब, ले न जाए पाउब, लेकिन वजन यहाँ ना। वैसे तोरे साथे हम आपन सिलाई मशीन न भेजब। काहे का? एक दिन तोसे गेहूं भेजे रहे पिसावे बिना ना, याद बा? हाँ भौजी, याद है। हाँ, लइके बेच के पी गया है। भौजी। हाँ, का करी भौजी, जा अच्छा लिया आवा तनी के। चला ठीक है। जल्दी आया तनी के। ठीक है, आ जा। वैसे हमका कमो तो रोज बताओ, तू का करे, एक आध दिन बेची लेन तो कौन आ गया। चला अच्छा जा। भौजी काम कइ दी, खुश होइ गया हमरे भौजी, एका छोड़ा। भौजी, ए भौजिया। का बा भैया? कुछ ना, तने एक ठीक काम रहन है। अब कौन काम बा, बता दे तू। पहले एक कहा बिगड़ू जिन तो। हाँ ना बिगड़, बतावा, दिमाग कैसे मा खराब भा बा? दिमाग फिर खराब है, तू का कहबे करी? फिर जा ना, कहे बा कुछ तो। ना भौजी, तने बहुत ज्यादा जरूरी है। का भा? कहती है, हमार बुसटवा सी दे। अबे तो हमार मशीन बिगड़ी बा, का भा बा बुसटवा में? का भाई? एका कौन पुर्जा हम सियब? का बताई भौजी, बहुत झंझट होइ गया। कैसे नहीं इतना फारी डाया? उहे मेहररुआ बहुत मारी थी। का मेहररुआ तोका मारिस? हाँ। केथा बिना? असल में काम करी, कहीं करे क्या? हाँ। करबे ना भई। ते मानो बंद के खूब मारी थी। भले और मारे होते सही रहत, जौन तनी के बच्चा बना यो फाड़ी के होत तो सही रहत। असल में भौजी मारे सल्टो ना हमारे दोस्त के अटे। हाँ। अब ओका सुन ले तो फिर हमका फिर वो और मारे। अब एक बात बताए, अब मशीन हमारी के बा बिगड़, अब हम सी ना पाउब, अब लइके जा चला। भौजी कौनो तरह सी दे, फिर ऐसे जौन सुइया तिया गूंथा जात वैसे सी देना फिर। हम पागल है कि तू? पता ना, हमका ना पता। तोका ना पता? तुम कपड़ा उठावा अपन और निकल जा ई रास्ता के, जौने की आया है। भौजी जान ला, फिर बहुत दिक्कत होइ जाए। कहते जाबे कि नाहीं, नाहीं तो हम तू काटी जाऊ बबही। जात है भौजी। चला इहे बन बन, एक जने आन भौजी भौजी कह के मशीने बिगड़वा के चला गएन। और आए बाटेन। के रहन भौजी? ओ नहीं, जो सचिन बाटेन। अरे सचिन कह रहे हमरे पैंट में चैन लगाए दे और हमार सिलाई मशीन खराब हो चुकी बाटे। तो भौजी, का करी अब हम? पहले नंबर में मशीन से सिए ना जाती वाला जींस पैंट। हाँ, उनका समझाए मगर वो समझन नहीं। तो अच्छा कहते भौजी, उनके न सिए, हमार सी दे फिर ना। जब तो सिया ही जाई वाला। जब कहते ही हमार सिलाई मशीन बिगड़ी बा, तो कैसे सी दी हम? कहते फिर नहीं रख देते तब सी दूँ। जा लेके चला जा, उठाउब डंडा बहिन तोका पीटे लागब। भौजी बहुत डांटत हिया, जौन जौन काम काज सब तो करी जाए के लेके आई। ए ना। भौजी, आई गया मिस्त्री। ये खराब भया है? हाँ, मिस्त्री है, छोटका ही मिस्त्री। यार, एका तो 2 मिनट में सही कइ देबे यार। ये बिना तोहरे लगे गए मिस्त्री। ये बताओ का भा है एमा? अबे नहीं पूछा भौजी से हमरे का भा। कुछ ना भा बा, मन भा, वो पैंटो में चैन लगावत रहे, का जाने कैसे एम फंस गया, ना आगे होत बे ना पीछे होत बे। अरे टेंशन जिन ले यार, अब भाई ऐसा घिंचाई घींचब ना सार आगे से ना पीछे निकर, यही जौन कपड़ा फंसा होए मतलब। यही बिना मिस्त्री तोका लिया है क्या है? कहो। हाँ मिस्त्री। ये बताओ तोहका काम धाम कौनो ना रहत का यार? का है का? अरे जब देखी थे यार ऐसे टहरत रहत है हियाँ हुआँ। असल में जौन अरिये बगलिए के भौजाई हमरे यहाँ सब ना, हाँ। ये कुछ ना कुछ हमका कामे दे रहत ही रोज। दे मार दे, हम कही तोहार लुगाई लागत ही यार। नाहीं यार, सब भौजी हैं यार, ये बात। अच्छा। कमा धमा जाए ना है ना परदेस, इतना सोचत ही इनके कोनो काम तो है नहीं। इनसे परदेस में कौनो मजा ना रह गया है। सही कहा था मिस्त्री। अब देखा गाँव में का है ना, काम धंधा मिल जात थोड़ थाड़, और परदेस में होइ गया है कंपटीशन। कामो धंधा मिल जात तो गाँव कुछ अलगे हरियाली है। हाँ, वो तो है ये है। हवा पानी अपने गाँव देखते हैं कुछ अलगे रहत है। मिस्त्री हियाँ खराब है, हुआँ ना धागा फंसल। ये बताओ मिस्त्री हम आई कि तू? नहीं मिस्त्री तू ही नहीं। हाँ तो हमका काम करे दे, एक सिस्टम हियाँ से धुरा हियाँ तक है। अच्छा। हाँ। बोल दे, हाँ, पता नहीं का करत रहे, अच्छा ठोकाई करत रहे। टूटे ना मिस्त्री, ध्यान दे तनी बस। तनी तनी हिलत है। अरे थमा रहा है यार, उठा दे हमारे सुई वुई जानता है, सब निकल के होमुर जाए। ऐसे थोड़ थोड़ मौत सीख ले, तो दुकान खोल ले ना। एक काम कर, आँख बंद करते पहले। नाहीं मिस्त्री जानता है ना, सिलाई मशीन सब भौजिन के पास बा, खराब होए तो हम खुदे बनाई लेब जौन मिस्त्री। अरे तो हमार कमइया कहाँ से होए? कहाँ कमीशन पहुँचा दे 2 रुपये। 2 रुपया? तब और का? पागल है का? 500 रुपया सिलाई मशीन की बनवाई, चाहे ठोक दी चाहे जौन, 500। बनावा मिस्त्री फिर सीखे के पड़े। बनावत ही यार, हमका काम नहीं करे देता, एक से एक यार कहानी बता देते। फ्री हो गया है, देख ले। धगवा डाल के चेक करा ना, सही देता है कि नहीं? अरे धगवा यार, बेकत हमका ना जाम के पैसा 500, धागा डालब 100 रुपया एक्स्ट्रा। हाँ, भौजी यहाँ सब गई हैं, भैया बहुत कमात हैं। अब चाहे कमात हो कि ना कमात हो, हम तोहका जानित लिया एक तू आया। भौजी चेक कराए कि तुहिन चेक कर लेबा सिल के? अरे यार, चाहे तुम चेक करो, चाहे हम, चाहे तोहरे भौजी। हम कहे मतलब चलाए लेत हो तो। हाँ, मतलब चलाए ना पाए तो हम सिलाई मशीन बनाई कैसे? हाँ, ये वही बात है। ले फिर चेक करा। का बे? ई बताई, कहाँ से पुरान धुरान कपड़ा यूज करता है? अरे यार, नहीं भौजी के यहाँ, हमारे थोड़ी यहाँ यार। तोका मशीनिया चेक करे में का तोका नया जाब खरीद के दुकान से लावा? अबे धागा ना सही देता है मिस्त्री। सही बा? हाँ, लाइनिया तो है थोड़ थोड़। भौजी देख ला, सही होगी मशीन कि नहीं? ए, टहला, 500 रुपया निकाला, चली। पहले चेक करावा भौजी का, तो पैसो देनो नहीं ना। हम तोहका जानी थे। भौजी पैसवा। अबहीं तो हमरे लगे बा ना, जब गुन्नू के पापा भेजिए तो दे देब तोहका हम पैसवा। हम ना लेने चला भैया, जानता है, बहुत दूर न भाई, दुकानिया पे हम लेके आवत है। अरे दुकानिया पे 5 मिनट के अंदर पहुंचा, ठीक है? ये सब नाटक बहुत हो चुका है। हाँ ठीक है, आवत है। भौजी। हाँ। अब तो मशीन बनवा दी हम। हाँ, तो का करी फिर? अब हम अपन लाई पैंट तो सिवा ली। नाही, अब एक जनक पैंट से रहे, बिगड़ी रही से। हमारे जींस के ना हो, हमारा कपड़ा वाला है। जा पहले अपना कपड़ा सिए के सिली तो। चला ठीक है, संजय के लेके आओ भाई। ठीक बा। हाँ।